चाय बेचने वाला पूरा भारत बेच रहा है। चाय वाले को हमने चुना चौकीदार, चंदा चोर हो गए देखते देखते। गांव देहात के पिछड़ेपन में जी रहे दो ऐसे शख्स, जिन्हें आंखों से दिखाई नहीं देता, जो दुनिया देख नहीं सकते, परंतु उन्हें दुनिया देखती है, क्योंकि देश में जो कुछ होता है उसे यह सुनते हैं, महसूस करते हैं, उसके बाद उसे गीतों के माध्यम से गुनगुनाते हैं। जब यह सोशल मीडिया पर अपलोड होता है तो वायरल सा हो जाता है। आखिर क्या गाते हैं आप? जी, जी। प्रधान जी अगर तकलीफ दे रहे हैं तो प्रधान के ऊपर गाना बना देते हैं। जी, जी, जी। कोटेदार तकलीफ दे रहा है तो उनके ऊपर बना देते हैं। जी, जी, जी। हमारे कोटेदार हमको राशन नहीं देते हैं। अच्छा। ना तो राशन कार्ड हमारा बना है। अच्छा, आपका राशन कार्ड नहीं बना? नहीं बना। ए हमरे गउँवा के, ए हमरे गउँवा के कोटेदारवा बड़ा बेईमान रे दैया, हमरे गउँवा के कोटेदारवा बड़ा बेईमान रे दैया, बड़ा बेईमान रे दैया, बड़ा बेईमान रे दैया, खाई के गरीबवन के रसनवा बड़ा धनवान रे दैया। कोटेदार में से दो ही चार छह कोटेदार हैं कि जो सही हैं। तो क्या रोजगार मांगना गलत है? स्टूडेंट क्या कर रहे हैं? रोजगार ही मांगते हैं, अपने शिक्षा मांग रहे हैं, हक मांग रहे हैं। तो क्या हो रहा है आजकल? लाठी चल रहा है, यही सब हो रहा है। तो मांगते कैसे हैं? दई दीना योगी जी नौकरिया, दई दीना मोदी जी नौकरिया, युवा घूमे बेरोजगार, युवा घूमे बेरोजगार। लागत नइखे नौकरी मोदी जी, होखत ना बियाह बा। लागत नइखे नौकरी योगी जी, होखत ना बियाह बा। तनिए से फेर दी नजरिया, तनिए से फेर दी नजरिया, युवा घूमे बेरोजगार, युवा घूमे बेरोजगार। तो यही तो मांग रहे हैं, लेकिन तब भी लाठी ही सब दे रहे हैं। कहते हैं हम 1.5 करोड़ नौकरी दे रहे हैं, हमें तो नहीं लगता, आधो लाख नौकरी नहीं दिए होंगे। सोचिए, यह आँखों से देख नहीं सकते, परंतु छात्रों के साथ जो हुआ उसे यह महसूस कर सकते हैं। उतना तो वो नहीं लीक होता जितना तो पेपर लीक हो जाते हैं। बेटी बहन बेटियां इतना पेपर देती हैं, 4-4 साल से मेहनत करती हैं, बताइए, उनका पेपर मिनटों भर नहीं लगता, खत्म कर दिया जाता है। और लाठियों चार्ज हो रहा है। तो कहना क्या है, कैसे होई सब के पढ़ैया हो हे भैया, पार कैसे लागी, कैसे होई सब के पढ़ैया हो हे भैया, पार कैसे लागी, पार कैसे लागी भैया, पार कैसे लागी, होत बाटे लाठी से पिटैया हो हे भैया, पार कैसे लागी, होत बाटे लाठी से पिटैया हो हे भैया, पार कैसे लागी। कहना है, देशवा चलेला भैया इन सब चोरों से, देशवा चलेला भैया इन सब चोरों से, मिल के आवाज हम उठाइब हो हे भैया, पार कैसे लागी। आपका राशन कार्ड नहीं बना है तो आपने प्रधान से नहीं कहा? बहुत सारे लोगों से कहा, कोटेदार से, प्रधान से, दोनों लोग से कहा, डांट करके भगा दिए थे। अरे काहे बेच खाया आपन ईमान जी, घटिया प्रधान जी ना, काहे बेच खाया आपन ईमान जी, घटिया प्रधान जी ना, घटिया प्रधान जी, लुटेरा प्रधान जी, घटिया प्रधान जी, लुटेरा प्रधान जी, काहे बेच खाया गौवा जवार जी, घटिया प्रधान जी ना। चाय बेचने वाला पूरा भारत बेच रहा है, चाय बेचने वाला पूरा भारत बेच रहा है, इसी काम में हासिल उसे महारत बेच रहा है। रेल बिक गई, तेल बिक गया, बिका हवाई अड्डा। और अगली लाइन हमारी कहना है, मोहब्बत भाईचारे का दीवाने दिन ही लौटा दो, वो सस्ती दाल सब्जी के पुराने दिन ही लौटा दो। ये अच्छे दिन तो अंबानी अडानी को मुबारक हो, ये अच्छे दिन तो अंबानी अडानी को मुबारक हो। हमें ऐसा करो साहेब, पुराने दिन ही लौटा दो। हमें ऐसा करो साहेब, पुराने दिन ही लौटा दो। महंगाई के मारे करती जनता हाहाकार, कहाँ सोया है चौकीदार, कहाँ सोया है चौकीदार। तो माँ बहन बेटी जो भी हैं, जिनके बच्चे हैं और रोते हैं, दूध तो अब इस समय मुझे लगता है 80 रुपया लीटर बिक रहा है। हाँ। तो गैस भी खूब महंगा हो रहा है। तो मैं कहूँगा कि गैस सिलेंडर की कीमत भी 1000 के पार, कहाँ सोया है चौकीदार, कहाँ सोया है चौकीदार। चाय बेचने वाला पूरा भारत बेच रहा है, चाय बेचने वाला पूरा भारत बेच रहा है। तो मैं तो यही कहूँगा कि चाय वाले को हमने चुना चौकीदार, चंदा चोर हो गए देखते देखते। थकते हो नहीं तुम फेंकते फेंकते, चंदा चोर हो गए देखते देखते। चाय वाले को हमने चुना चौकीदार, चंदा चोर हो गए देखते देखते। ये तो आपने बहुत तीखे शब्द से प्रहार किया। जी। हैं? जी। मतलब आपको रोजगार नहीं मिल रहा। अच्छा, पेंशन वेंशन मिल रही है कि नहीं? अभी तो वो भी बंद है, पेंशन भी बंद हो गई है, पेंशन भी नहीं मिल रहा। मतलब सोचिए, जनता टैक्स का पैसा देती है ताकि लोगों को सुविधाएं मिल सके। आखिर यह टैक्स का पैसा कहाँ जा रहा है? यह लोग जिन्हें मदद की ज़रूरत है, जिन्हें सहयोग मिलना चाहिए सरकार की तरफ से, गरीब परंतु के जगह वो तो उद्योगपतियों का वो जेब भर रहे हैं, गरीबों को थोड़ी भर रहे हैं। कहते हैं हम गरीबी दूर कर देंगे, लेकिन वो तो गरीबों को ही दूर कर रहे हैं। अच्छा। हाँ। तो का सुनाएंगे इसके लिए? गरीब तो यही कहते हैं कि भीख नाही हक सरकार मांगिला, भीख नाही हक सरकार मांगिला, बेरोजगार बानी साहब रोजगार मांगिला, बेरोजगार बानी साहब रोजगार मांगिला। भीख नाही हक सरकार मांगिला, बेरोजगार बानी साहब रोजगार मांगिला। उखारी पाराई जराई जाए चुनउआ, अरे उखारी पाराई जराई जाए चुनउआ, बलम रतिया देरी से आवे। उखारी पाराई जराई जाए चुनउआ, बलम रतिया देरी से आवे, देरी से आवे सैया, देरी से आवे। घाम लागै कलर होइगा कउआ, बलम रतिया देरी से आवे। नया नया बैनर छपावे सजनवा, कुरता पहिर सैया खाय रहै पनवा। नया नया बैनर छपावे सजनवा, कुरता पहिर सैया खाय रहै पनवा। सेंट मारे रहै गमकउआ, बलम रतिया देरी से आवे। उखरी परई जरई जाई चुनउआ, बलम रतिया देरी से आवे। इन्हें आँखों से दिखाई तो नहीं देता, परंतु इन्होंने जो भी गीत के माध्यम से गुनगुनाया है, अगर उन्हें आप सुनेंगे, महसूस करेंगे, उनका अर्थ समझने का प्रयास करेंगे, तो शायद वह लोगों के जीवन से जुड़ा हुआ होगा। बाकी इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे, कमेंट के माध्यम से ज़रूर बताइएगा। साथ ही इस वीडियो को शेयर कीजिएगा। मैं हूँ नयन त्रिपाठी, आप देख रहे हैं अवधी भारत।